हेलो अंबानी चाचा, पालागी, हम चंदे गुरु बोलत है जौनपुर से। हमार ठीक बा, आपन बतावा। चला चला ठीक है, चाहबे करे त बियाह शादी बकायदे बीत गया ना लड़किया का? अंबानी चाचा, सुनत हई बहुत रुपया खर्चा कइ दे रहा अपने बेटवा के बियाहे में। कितना? 5000 करोड़ रुपया। अच्छा अंबानी चाचा, एक बात बतावा, ई 5000 करोड़ रुपया में कितना सुन्ना होत है? अरे हम का गिन लेई, गिनत होइत तो तोहरे लगे फोन करीत? कहो रामगमन, तू 5-5 हजार करोड़ रुपया तू एक बियाहे में फूंक देत है। आय? हमरे पास 5000 करोड़ रुपया होते तो हम यूपी बिहार के कम से कम 5000 लड़कन के गांड़ी हरदी लगवाई देइत, जाना? हाँ, तब का? बतावा, इतना रुपया तू फूंक देहा, जियो के रिचार्ज बढ़वाए देहा, आदमी देश के जनता परेशान बा, और तू तोहार बेटवा पतोह खुश है, आय? और जे जे बियाहे में नेवता देहे रहे, खाबो केहेन, इनामो ले गएन, और सुनत है एक एक जने तू 2-2 करोड़ के घड़ी देहे रहे। अंबानी चाचा, हाँ, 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 हमहू सुने हैं, तबई कहत हई। अंबानी चाचा, हम कहत रहे, हमहू के बोलाए ले होत, नाय कुछ त 50,000 के कौनो मोबाइलिये दे दिए होत, आय? अच्छा, अगले बियाहे में बोलउबे। चला, ठीक बा अंबानी चाचा, बड़ी खुशी के बात बा कि हमरे देश के इतना, मतलब, धनी आदमी इतना रुपया खर्चा केहेन, लेकिन फालतू रुपया ज्यादा खर्चा होइ के, जाना। हाँ, तो तोहरे अकूत रुपया बटवाई किहा, के कहत नाई बा, आय? और अंबानी चाचा, हउ जौन अमेरिका के जौन एक डांसरवा मंगाए रहा, जौन डोरियहिया चड्ढिया पहिन के नाचत रहा, का नाम रहा ओकर? हाँ, अच्छा, जस्टिन बीरबल? जस्टिन बीबर, अच्छा, अच्छा। अरे, बीबर टीबर चाहे जवन होई, हम कहत रहे, ओके कितना पैसा दे रहा होबा? 75 करोड़? का अंबानी चाचा, तोहार एक्कौ कौनो फंक्शन करोड़ के नीचे तो बातै नाई होत है। मेहमान आन, उन्हों करोड़पति बन गएन। विदेशी आन, उन्हन बतावा, उ डोरियही चड्ढी पहिन के नाचत रहा, ओके 75 करोड़ रुपया दे देहे। उ का नाचत रहा सरवा? आय, अइसन डोरियहिया चड्ढी त हमरे बाबू कम से कम 20-30 ठे पुरानी रखे हैं, जाना। हमार दादा इहे डोरियहिया चड्ढी पहिनत रहेन, आज उन्हन सारे बतावा पहिन पहिन के फैशन करवाए देहेन। आय, हमरे देश के आदमी भैया कट्टी कट्टी चड्ढी पे चला आयन, उन्हन सारे डोरियहिये पे हैं, जाना। हाँ, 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 अंबानी चाचा, अगर तू ना बोलाए होता तो आज असलियत पता ना चलता कि अमेरिका में ना आज के गरीब आदमी हैं, डोरियहिया चड्ढी पहिन के रहत हैं। हाँ, नहीं, नहीं, बहुत बढ़िया केहा उन्हन के, हाँ। अच्छा, अंबानी चाचा, ई बतावा, खाना पीना में का बनाए रहे? कितना आइटम? 6000 आइटम। अंबानी चाचा, रहे दे जाना, अब हाँ हमरे भाई होश होश ना रहे, अब हम गिर जाबे। 6000 आइटम, बतावा, सब रच चीख चीख के कुल पोआर दे होई, बहुत नुकसान भा होए खाना। ई देखा अंबानी चाचा, बहुत गलत होत जाना। रिचार्ज बढ़ाए जात है, एक एक घरे में 10-10 ठे सिम चलावे वाले हैं, सब 300-300 रुपया देही तो बतावा, 10 तिया 3000 तू महीना छब्बा एक घरे में। हाँ? अरबों खरबों रुपया कमात है, का करबा रुपया लेके इतना? हाँ, अरे बुरा हमके नाहीं लगत अंबानी चाचा, पूरा देश के बुरा लगत है। अब बियाह बीत गवा बा, अब झपिया उपिया खाए ले है, अब चुप मार के थोड़ा सा रिचार्ज सस्ता कइ दे, ठीक बा? हाँ। नहीं, नहीं, देखा अंबानी चाचा, देखा, ई बात बहुत गलत हउवे। बेटवा बढ़ाए दे, बढ़ाए दे, अब तोहरे नात पैदा होए तो ओकरे बरही ओरही में ना बढ़ाए, हम बताए देत हई। नहीं तो देश के जनता बहुत आक्रोशित होइ जाए और डायरेक्ट, डायरेक्ट घरे में बीएसएनएल के टावर लगवाए लिए, समझ ले। हमसे बहुत जने कहें, "चंदे गुरु, तनी अंबानी से तोहार बात होत है, तनी एक दइया और बतियाए लेता।" हाँ, यही बिना फोन करे है। हाँ, चला, हाँ, हाँ, चला, ठीक बा, अच्छा, हाँ, पालागी है। हाँ, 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 चला, अच्छा, ठीक बा, ठीक बा, पालागी, ठीक बा, रखा।